जूता लाग गवा, हाँ। तब तो ऊ हंसत है। अच्छा। और जूतवा नाई लाग, तो हम हंसत है। ए दोस्त, ए, सुनो यार। हाँ, का हो? एक बात बताओ तो सुनो। बताओ। जब रोज सझवा होत है, तो तोरे घरा से हम एक ठो आवाज सुनित है यार। कवन आवाज? कब्बो तोहर मेहररुआ खूब हंसत ही। और कब्बो यार दोस्त तू हंसत हो। इतना खुशहाल जिंदगी के कवन राज है, ते हमहू बताई दे दोस्तवा। सुन बताई। बता दोस्तवा। सझवक टाइमिया हमरे मेहररुआ जौन ही, हाँ। उ जुतवा भाई भाई मारत ही। तू का? हाँ। हाँ। तो अगर जूता लाग गवा, हाँ। तब तो ऊ हंसत ही। अच्छा। और जुतवा नाई लाग, तो हम हंसत है। चूतिया का। तो बहली गई है और कच्चा करे हैं यार, पैरवा कुल धई धई जाइत है। कुल लाइट खींच खींच गिराए दिए थी। कचुआए डारी नहीं, नहीं मैं यहाँ। का हो बिगाड़ू, का हाल चाल है यार? ठीक है, सोचन बस आपन बताओ यार। ठीक है यार दोस्तवा, हमरो ठीक है। तो यार ऐसा नहीं कि नया साल आए गवा है दोस्तवा। अच्छा। तो ऐसा नहीं दोस्तवा, अगर हम कोनो गलती किए होबे तो तै हमसे माफी भी मांग ले। अरे बाप, ई का बे? अरे बाप। ए, ए, छोड़, छोड़। अरे ससुर। रुक, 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 शांत, ए, शांत तो बताइए, शांत तो बताइए। का हो बताओ, बताओ, का बताओ? नया साल आइ गया है, तोरे सब झगड़ा भी करबो खाली? हम नाई हुई यार, ये झगड़ा वगड़ा करे लाग हम नाई हुई। अरे जा जो यार, दोस्त इतना हो जाता, हटाओ। छोड़ ओका कुल यार, सुन बताई यार। हाँ। नया साल आइ गया है, बोला कुछ पार्टी वार्टी हुई कि ऐसे नहीं? बे, जेबी में एको रुपया है ना, कहाँ से पार्टी हुई? बा, हम बताई थे, हमरे पास एक ठो जुगाड़ है। ऐसा है, टोलवा चच्चा ही निलार कुल मुर्गी है। कौन चच्चा बे? अरे झबरे चच्चा यार। हाँ, हाँ। वो नहीं, मैं कि चलो एक ठो चुराई लिया जाए। साले नहीं के, तू ये खाली चोरी वोरी बतेबे, कोनो नीक चीज बता। सरऊ नहीं के, तहार दादा कमाए के धइ गए हैं, लड़वा लहसुन कहाँ से आई? सरऊ नहीं के, लड़वा लहसुन होते कि लहसुन प्याज हुआ था? अरे हाँ सारे उहे रे। बहुत मार मारिस भैया आज। Oh no! समझेव? हाँ, उहे हमहू तो कहत रहेन। हाँ। अरे हो दे रे। का? दे। चल देखा जाए, चल। अच्छा, चल। Oh no! ए, ए, रुक, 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 रुक। ये का है भैया? कैसे चोटाई गए थे बे हथवा में ये मुड़वा उड़वा फोरे है कैसे? अरे कुछ ना यार, वही गए रहे दे। नहीं, नहीं, बताओ, बताओ, का बात, बताओ। अरे यार, वो ऐसा है ना कि मलवा के यार मोबाइल में रिचार्ज खत्म हो गया रहा। बक सारे नहीं के। ये बताओ, जब मोबाइल में रिचार्ज खत्म हुई, तो सबको ही डलाई कि तू ही खरीदा? सुन, सुन, पूरा बतिया तो सुन। बताओ, बताओ। अरे यार, हम रिचार्ज करवावे गएन रहा। सारे नहीं के, कई चक्कर में बतिया कहबे? अरे यार, वो जौने दुकाने रिचार्जवा करावे गएन रहा यार, हाँ। वो सार मलवा के भाई निकरा। अरे सारे, वो कुल छोड़ो, काल के का प्लान है? हट, सारे नहीं के, आज के देखते ना हो, काल के हो प्लान बनाया है। अरे सारे, कल नया साल है, तो हमरे पार्टी के प्लान बनावा जात है। अरे सारे, का रे रशियन लाग प्लान है का? सारे नहीं के, यहाँ पट्टी उट्टी बांधे हो, लेकिन आदत से मजबूर हो, रशियन भी लिखा थे तुम्हें। रुक, हमरे सबके पास एक ठो प्लान होगा, बताई थे। हाँ तो बता, बता, कौन प्लान है, हमको बताओ। हमरे सबका तो पता नहीं रहा, यह बताई सी कि झबरे चच्चा वहीं टोलवा के हैं, उनके ढेर सारा मुर्गी है कहा था, वही में की राती का चुराव खे मुर्गी, ठीक है? ऐसा है का? हाँ। तब चल यार, चला जाए। चल, चल। आओ, ए, ए, रुक जाओ, आराम, आराम से, रुक जाते हैं, उनको मार डाला जाओ। धीरे, धीरे, धीरे। मजे मजे चल, मजे मजे। आराम से, आराम। ए, रुक, रुक, रुक। ओह नो! ये का करत रे? ससुर कुरियो बगलिया ताड़त रहने। ताड़त रे, चल। चल। लगा, लगा, लगा। चल, दबा दिया कि नहीं? ऐसा है कि चलो देखो पहले चच्चवा सोवत है कि जागत है, सब ना जाओ, तुझे नहीं दिया, हल्ला होई। सूतत होई यार, काव जागत। तै जा देखा, बताई, जा देखा। चचवा सोवत है दोस्त। का रे? ऐसा है ना कि चचवा गड़िया उठे है, सोवत है, घुर्र घुर्र करत है। चचवा छोड़ो, मुर्गिया कहाँ है, ओका बता, मुर्गिया देखे है? आओ देखा जाए। सुन, सुन, वही टपक त रहा है भैया। ये बताओ, चुराओ, चुराओ, देखे मैं ले चलूँ। चोरवा तो घर ही भुलाए गए। नहीं कहना, मार करे चले तो हाथ में भुलाया। सुन, सुन, यही चलो थाना देखो मिल जाए। चोरवा। भाग लियो, भाग चलो रे। उठाओ, उठाओ, उठाओ। बड़ा वजन है यार। हाँ, सारे जल्दी चच्चा बजा के मार डाल जाओ। वजन है, वजन। हड़बड़ाओ ना रे। चलो, चलो, ऐसा है, चलो कहूँ रख दिया जाए, सवेरे पार्टी हुई। हाँ, वो ठीक है, चलो, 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 चलो। चच्चा, का हाल है? अरे ठीक है बच्चा, अपने बताओ। चच्चा, हैप्पी न्यू ईयर। यही का हुआ रे, हैप्पी न्यू ईयर का हुआ? चच्चा, हैप्पी न्यू ईयर का मतलब नया साल मुबारक हो। अच्छा अच्छा, तो हमरे तरफ से तुहूँ निहुर। चच्चा, ऐसा है कि आज नवा साल है, तो बंधु हमरे पार्टी रखे हैं, तुहूँ चला आयो। अच्छा अच्छा, ठीक है बच्चा। अच्छा तो ठीक है, हम चलित है, भुलायो ना। ठीक है बच्चा। ठीक। अरे हो, देखो तो कामे में हम गएन भुलाए, तो मुर्गियन का नाहीं खोलेन। चले भैया, खोल दी हाली से मुर्गियन के यहाँ जाए, दाना चारा चल ले, बड़ा टाइम हो गया। मुर्गवा का होइ गए हमार? अबे रतिये को का लाए के ही हम बंद किहन ना, अरे दिन टाइम में आयन खोलेन तो मुर्गवे नाहीं है। कहीं मनई कुल ससुर तो नाहीं लिहा गए मुर्गवा रतिया में चोराए के, कहत हैं कुल नवा साल के पार्टी है। चलित है देखित है, वैसे हमार वही है, खानो खाई लेबे, हमें बुलाए हैं, और वैसे मुर्गो को अपने पता लगाई लेबे, दोनों बात। हाँ ठीक है, चलित है देखित है। ए, ऐसा है ना कि सुनसान जगह है, हाँ, और ला ही भूत डारा जाए। सही कहा तुम। ला धरो। पचुआ रे, ला ईंटवा ना, यहीं ला खलवा जोर, यहीं भूजा जाए। कहाँ धरी? ले, ला, ये ला बताई। यही ठीक रही। हाँ? पैरवा कहाँ धरी? रुक जा, पैरवा तो रख। कहाँ ये ला, ये ला। ये ठीक रही, कमी तो लागी। हाँ। भूज जाई। हाल वाल है ये। हाँ। ए पचुआ, अरे वो टीनवा का रे? टीनवा घर ही भुलाई गए। ससुर नहीं का, जब ओका भुलाइ गए तो किम्मे उबलबे रे? ए बगलवा। हाँ। और सतना कहाँ रह गए रे? अरे वही गए अपने नानी यहाँ। का बतावे नानी हियाँ। अब खइया लौड़ा हमार, अरे खइया जाए दे। जाए दे, जाए दे उनका नानी हियाँ। लागे ला बताई। हाँ। पैसा लाओ। वो कहना है तो भूज डाल। अरे अब वो डंडा उंडा जुगाड़ लगावा जी, का करा जी? बस रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। हुआ। रुक जा। अरे धनी। ए, कुल यही व्यवस्था किया है। अरे ससुर, ये हमार मुर्गा कहाँ से ले आए रे तू रे? अरे ससुरी, चच्चा का कैसे पता चल गए रे? हम का जानी रे? हम बताए ना। का करी यार, चाचा के मुर्गा रहा, तुमके उन्हों दौतिया दे दी। अरे ससुर, तुम्हारा मुर्गा ले आओ, हमारा मुर्गा लेके आओ, हमारा मुर्गा लाए है। मने बताओ, हमारा मुर्गा और हम ही का इस एक एक जन के मुँह मा मूत मारब, जड़े रहो। और चलिए तोहन के बाप से कह के तो तोहन के मुँह मा मुतवाइत है। आज बे देखो बे।